भैया, चला हमके घरे पर ले चला। भाई, जाबू घरे, देखा सब ना, मारे दे थोड़ा, हम तोरे खून तो नहीं बहत यार। खून नाहीं बहत, नकुरा बहत। नकुरा बहता? तब का ना। घरे में कुछ बा नाही, यहाँ गए हैं वहाँ दरे, देख का लियावत ही, लड़का बच्चा इतना भूखा ही है नहीं यहाँ दरे। देखा नहीं है, पूरा खंजाट भवा बा घर। आवे तब बताई थे ना इनके, आवे बताई। आई है। कहाँ गए रहे हो? कुछ का लियाए? सामान वामान लियाए? चल हट, पहले मूड मत खराब कर हमार तो जो। पी के आई है ना आज? क्यों रे? का है? पूरा। गुस्सा मत। यार, भाई, बहु मार तो क्या हूँ? ऐसे मरबा का? जितना कही थे, उतना सुना करता हूँ। हाँ? लियउबा लड़का का भूखे बैठा है, नहीं आता रे। ए, पगली, चुप रे। तुके जितना कहा थे ना सुनना। तब का हमके बियाह कई के लेहे आए? बियाह करे आई तो तै घरे में रहो ना। तो खाओ भी रहे चाहे बियाह बस करे यहाँ तक लड़का बच्चा भूखा है, सब लड़का हो आए ले है, कुछ ना करे ना धरे के पी के आई हैं। देख, जितना कही तो सिर्फ उतना सुना करता है। बैठ पहले। हाँ, सुनते नहीं। बैठ। अब कहाँ जात है यार? देख, बहुत आए, बहुत पहले के ना तो मारब भाई हम। ऐसे मरबा का? क्यों रे? खराब कर दे, मारे। लड़का बच्चा भूखा है, नहीं तू हमके मरबा। काहे पे शादी कैले है? ड्रीम इलेवन पे हम बाजी लगा रहे सारे के, और हम हार गए 100 रुपया। 100 रुपया हार गए? हाँ। ई कमात इतना मेहनत से, और तू 100 रुपया तुरंत हारू गए। अरे पगली, बहुत बोला थी, बहुत बोला थी, बहुत बोला थी। बहुत बोला, बहुत बोला, बहुत बोला। अब अपने भैया बुलाऊ। हम जात पे भैया फोन लगाए बुलावत है ना। चल। बुलाई। जो जौन करे कर ले, जा। अब जात फोन लगावे ना। हेलो। ई तो है भैया का। हेलो। भैया, हमके बहुत मारे ना। हेलो। काहे रोवत है? क्यों मारेस का? मारेस? अच्छा, वो है मारेन है? हाँ, हमके बहुत मारेन है। ओनाही जोड़वा पतियावा भाई। बहुत मारेस हमके। देखा है के बताओ ना। हाँ। मारेन है? आवत है उनका, मजा लेबे हमहू। हमहू मारे कई डंडी? 3.5 डंडी। हम 4.5 डंडी मारब उनकी। हाँ, आवत है हमहू। हमके मारे रे। आवत है भैया ने, मरी। हमार करिया अरे। हाँ, भैया आइए का? ए, आ, वही मारे रे, जो हमारे घरवा की जो बियाहवा कइ दे है ना, बहुत गुस्सा लागत है तो, गरीब घरे बियाह करे है। गरीब रहा हूँ, कितना अमीर बाटे। कुछ ही नहीं भाई, दारू पी पी के पूरा गरीब बनियो बा, कंगाल हो गया। अच्छा, ई बात बा, अब ओके बुलाई लिया। बुला लिया, ए? हाँ। ए, ते यहाँ आवा। ए, आवा भैया, ये बता के। यहाँ आवा। ए, ते ही बताओ, हमें बता। ए, चुप। हाँ, ना लगाओ, ना। दारू पिए बने। ड्रीम इलेवन सरवा 100 रुपया हार गए हम। तो यार 100 रुपया हार के का करी? का हमर बहिनी मारे रहता ही? हाँ, ये बताओ। बहुत हरामा भाई ना। सवेर होइ गया, अभी तक खाना नहीं बनाए। रात तक खाना नहीं बनाए रही। एकर दिमाग कहाँ बा? समझ में ना आवता मेरे। भैया, इनके रच के बताई ना कैसे होता है। सब्जी वब्जी लियावा तब बनाए कैसे नहीं? सब्जी नहीं बाटे, तो हम का करी? खरीद ले। पैसवा? हाँ? पैसवा? पैसा अपने नैहरे से लेके आवा। क्यों रे? नैहरे से आज ये पी पी के लोटा रहा, नैहरे से। भैया, चला हमके घरे पर ले चला। भाई, जाबू घरे, देखा सब ना, मार रे पे गोड़ा। क्यों रे? बौरा जाऊ भाई। पहले से मारे हमके, हमके कुल अपने बहिन लिया जाती, अपने हम अपने घरे रखा। देख, वहीं तो हम मारब, जैसे आई ऐसे निकल ले। चल जा रे, तोसे काम बा, चल इधर। चल, कल तू ज्यादा बोले लगी है। ए, तू बहुत सुनावा। एकदम घर में बैठी रहूं, नहीं मार रे गेड़ा सही हो जाबू भाई। चल, चल घरे। चल जा रे, चल। सोनम जा रे, हमार दिमाग खराब कैले है। चल, बैठ, चल। सुन, सुन, हल्दी प्याज जाके अपने बहिनी से बनवाए ले। अबे तोके हम कमाई मारे हई, अब यहाँ दोबारा देखाव खाए मत, ठीक बा ना? हाँ, साले साहब। साले साहब ना, पहले साहब। इतना का सिर्फ उतना सुन, ठीक बा? हाँ, ठीक बा। ज्यादा मन, ज्यादा लगत ना तोरे? दे तोड़ दिया रीढ़ के हड्डी सराऊ के। वो बताई कैसे टूटा है? जो बसवा लगे रहे, वही तोके ज्यादा मार दिया, मुझे लागत है। चल, चल, अपने बहिनी से हरदी पियाज बनवाए ले। हाँ, ठीक बा ना? नुकुरवा में तोहरे खून तो नहीं बहत यार? खून नहीं बहत, नकुरा बहत। नकुरा बहत? तब का ना। अच्छा, तब काहे हमके दिखावत रहे बे तई? नकुरवा छिड़कावे बे रे। अरे नपुरा थया, ज्यादा लगा होगा ना, करिया उरान तो नहीं लगा? पानी डाला है, छोड़बा, आ। चला, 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 बहिनी।